छोटका उठी है, ना मंझिला उठी है। अब का करी, बासन वासन लइके मांजी चले, कहाँ ले नाई। अब बिचरिया छोटका सहरी पतवा है, उनके आदत परी हुई 9-10 बजे ले उठई के। आई हाँ बहिनी, सहरा नहीं है तो वैसे लेट लपियाट सबके उठात है। अब बिचरिया का आदत तो होई ना। का रे बड़की पतोहिया, जब तोहिसे मिनहा कर दीना कि 8-10 दिन वही का परीक्षा लिए का है, आय? जींस टॉप वाली का, अब वही का जौन है कि वही का काम करे, तुमका पच्चे काम धंधा नहीं करे, तो कहाँ बासन वासन लइके जातू है? अब सासू अम्मा वही शहर विदेश में रहती रही, अब उनके इतनी जल्दी उठे के आदत तो होई ना। अब सासू अम्मा तो हम कहला बासन वासन तो मंजबई करी। का बड़की जिज्जी, जब सासू अम्मा एक बार मिनहा कर दी कि 8-10 दिन तक का काम नहीं करे, छोटकी का परीक्षा लिए का है, हैं? तो का ई बासन वासन लइके मांजे जातू? उनका नहीं जानी परत कि हियाँ गाँव देहाती में आई है, तब हियाँ सबेरे सबेरे उठे का चाही। गुड मॉर्निंग सासू माम जी, गुड मॉर्निंग जेठानी दीदी। गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। छोटकी उठी गई? हाँ, वो आशीष ने उठा दिया, बोली कि उठ जाओ, यहाँ सुबह सुबह जल्दी सब काम होता है। ए छोटकी, आशीष आशीष न कहा कर, हियाँ जौन है कि नाव नहीं लीन जात गाँव देहात में अपने पति का, तो जौन है कि कुछ भी अउ कह दीन कर, जौन छोटकाऊ कह दीन कर, आशीष आशीष नहीं कहा जात। ठीक है जेठानी दीदी, आज से मैं ध्यान रखूंगी। यह कौन टेम आए उठाई का? आए कम से कम बासन वासन चौका उका करके चाह पानी तुमका चढ़ाए दिए का चाही। यहाँ गाँव गौतरी का नियम नहीं जानतू है। दीदी बस ये बता दीजिए बर्तन कहाँ पे धुले जाते हैं, मैं धुल लूंगी, मैं सारे काम कर लूंगी। अब का दीदी बताए दिए हैं? आय? अपने मनसवा के उठाओ, कह दिया सब चीज बतावे कौन जगह कहाँ पे का हुआ है। सासू अम्मा, आज उनसे कह दिया चाह नाश्ता बनाए के, उर्दे का दाल फुले दिए, चना के दाल, ऐसे थोड़े काम चली। सिलबट्टा में पीस के सिलौटी में यहाँ फारा बनाए के देखावे। जब हम पंचे बेई धर के आन सासू अम्मा, तो एक एक बटुआ उर्दे के दाल, चना के दाल सब फुलावे दिए रहे। आ सिलौटी में पीसत पीसत हमार पंचन का हालत ही खराब होई गए रहे। जतना परीक्षा हमार पंचन का लिहा, वतनी इन्हन का लियो। अब पास होई जाए परीक्षा में यहाँ, तबहिन इनका अपने घर के पतोह मानियो। अरे, ई का कहा था मंझली? हैं? उ बिचारी मिक्सी विक्सी चलावत होई सहरन में यहाँ, आ सिलौटी उलौटी बिचारी पीसे न जानत होई, इतनी दाल वाली, इतना लंबा परिवार का फारा वारा कैसे ही बना पाई, जनते ही ना होई। नहीं, सही तो कहा तो मंझली, सही कहा थी, इनके परीक्षा लिए का है, परीक्षा लिए खातिर तो इनका हम बोले ना है। अब नहीं इतना कठिन काम कर पाइए तो भाग ठाड़ी हुए अपने जहाँ से आई हैं। यहाँ रहे कौनो जरूरत नहीं ना, अपने गाँव देहात के लड़की से जौन है बियाह करबे अपने छोटकौना का। ए छोटकम, जाओ, उर्दे के दाल, चना के दाल एक बटुआ फुलाई दियो जाए। अब जा आई के, आ संझा कहिया इनहिन के फरा बनाए डारे, चौरे के आटा रखा है। What फरा जेठानी दीदी? ये फरा क्या होता है? मुझे तो पता भी नहीं है कैसे बनाया जाता है और ये क्या होता है, कौन सी डिश होती है, मुझे खुद ही नहीं पता है। अब आई मजा। बता बिचारी कि यह नहीं पता कि फरा का चीज होत है तो बनाई कई बीती। ए बड़की जिज्जी, यहाँ तो असली परीक्षा आई नहीं कहे, पता रहे के चाहिए ना सब चीज। और ना पास होई पावे तो जाए अपने घर का, का करे का। कोई बात नहीं दीदी, मैं जो है कि सब कुछ फोन में देख के करूंगी, सीखना तो है ही है मुझे। मैं पहले जाके बर्तन धुलती हूँ, फिर आप लोग के लिए चाय नाश्ता बना के लाती हूँ। देखो का का तोहार फोन बतावत है। देखो आज मेहनत करा, बटुआ भ दाल पीसिहो जब सिलौटी में तो पता चली जाए। दीदी, वो क्या नाम है, पीसने के लिए मिक्सी नहीं है यहाँ पे? नहीं देवरानी, मिक्सी नहीं छोटका, मिक्सी होता तो का नहीं, सिलौटी में यहाँ पीसे का परत है। अब मिक्सी का पीसा केहू खाबे न करी, केहू पसंद ही नहीं ना। मतलब कि हाथ से सिलबट्टे में पीसना पड़ेगा? हाँ, सिलौटी में पीसे का पारी, देसी स्टाइल में। ठीक है, चला हम तुमका दालू बताई दे, चले कहाँ धारी है, फुलाई दियो। ठीक है दीदी, मैं जरूर कोशिश करूंगी। देखती हूँ ये फरा कौन सी डिश है, फोन में कैसे बनता है, मैं सीखूंगी। जाई इनका फरन खातिन दाल वाली बताई दे, जाए कहाँ धारी फुलावई। अब आई मजा, जब अकेले बनावे बैठी हैं तब, हाँ नहीं तब लागी 4-5-6 घंटा बनावन तो पता चली जाई। सासू अम्मा थोड़ा बहुत हेल्प कराइन लई। अब बिचरिया अब चाह नाश्ता बनइहैं, अब नहाइहैं धोइहैं, चाह नाश्ता बनइहैं, बासन चौका करिहैं, अब फिर संझा तक का फिर फरा वरा बनावे के उनका थक जइहैं, हमहू पंचे कराए लई सासू अम्मा। कहाँ है चुप्पे बैठी जा, वही का अकेले करे दे। जौनी तना तू पंचे बेह धर के आई रहे, तोहरा पंचन के परीक्षा लीना रहा, अकेले अकेले काम करवाना, वही तना वही का करे दे अपने आप। सासू अम्मा वह तो बिचारी फरन का नाव तक का ना सुनी सी, पहली बार सुनी सी, कैसे बनाई? वही का तोई का टेंशन लिए का जरूरत नहीं ज्यादा, बनावे चाहे जस बनावे। बड़की जिज्जी, तुम ज्यादा तरफदारी उनके ना करा करो, हाँ। हम दाल एक बटुआ फुलवाए दीना है, अब बनावे अकेले बैठ के। देखो कैसे का बनावती, मोबाइल थोड़े इनका बनवाई दई। ए मंझिला, तोहरे दया नहीं आवत का? बिचारी देखो कोशिश कर रही, हमहू पंचन का चाही थोड़ा हेल्प करे के चाही। देख लिहा सासू अम्मा, देख लिहा, ई बड़की जिज्जी लागी लागी कि हमरे घर का वा जींस टॉप वाली पतोह बन जाए। अरे शहरन विदेशन के बिटिवन का कौनो भरोसा रहत है? आई कबना छोड़ के भागी लिए अपने शहर विदेश मइहाँ। अउ का, सही तो कहत मंझली, कम से कम गांव देहात का रही, तोहार पंचन का मैचिंग का रही, तोहार पंचन का लेवल का रही, काम धंधा साथे करवाई। अउ का, लेकिन इनके कहाँ समझ में आई? अरे गांव देहात का रही तो कटवही, बिनवही, लगवही, निरवही, घर के काम धंधा सब करी कि ना करी हमेशा? अरे तो यहाँ तो सीख रही बिचारी, यहाँ तो करत है। सासू अम्मा, आज इनसे इतना काम करवाई लियो, अब फिर वही के बाद कह दियो गेहूं काटे जाए काली। तो कटवउबे तो हइये, सब काम करउबे। घामे में जब गेहूं काटे के परी ना तो पता चली जाई, भाग ठाड़ी होइहैं। सासू अम्मा, गेहूं एहूं कहाँ काट पाई? अब शहरन मइहाँ एसी कूलर में रहे वाली बेचारिया, आई घामे मइहाँ गेहूं एहूं कहाँ काट पइहैं? तुम ज्यादा तरफदारी ना करो बड़की जिज्जी, जहाँ बच्चा घामे में सब गेहूं काट डारी तो इनहू के काटे के परी ना। जब ई घर में रहे कहे तो सारे लेवल सारे पार करे के परी, सारे परीक्षा में पास हुए के परी, तब जाए के घर की पतोह बनी है। शाम का टाइम। ओ गॉड, इतनी दाल पीसते पीसते तो मेरी हालत खराब हो गई है और अभी इतनी बची हुई है। यहाँ तो मिक्सर भी नहीं है, कैसे कैसे लोग करते हैं काम। छोटकी, ए छोटकी। क्या हुआ दीदी? करावे। छोटकी हो, हम जानी तोहार आदत नहीं नी सब काम करे के, तोहार हाथ पिराए लागी होइहैं, तोहार पंचन के आदत तो वही मिक्सी मइहाँ परी है। ऐसे लौटी लौटी में तो कबो पिसबो नहीं भइला, हम थोड़ा हेल्प करवाए ले, अब केहू द्याखत नहीं ना। लेकिन हम देखी तो बड़की जिज्जी। अरे मंझली, तो कब आई है? उ काहे ना बस द्याखे चली आना ये मंझली। दे बिचारी का यहाँ अकेले परेशान है पीसत पीसत, ला थोड़ी थोड़ी हेल्प करवाए लीन जाए। बड़की जिज्जी, जो हेल्प करवाई है तो बहिन सासू अम्मा से हम बताई दिया भाई जाए। तुमका बहुत पतोह बनावे के शौक लागी ना जींस टॉप वाली का यहाँ। ऐ, जो हमरे पंचन के मेल नहीं खात, मैचिंग नहीं करत, तो कौन जरूरत वही का पाछे पारी है? का रे मझली, तोरे अंदर बिल्कुल मया दया नहीं न का? हैं? वह बिचारी शहर से आई है, थोड़ा हेल्प करवाई लीन जाए तो का होई जाई? अब देखे सुने में ठीक है, पढ़ी लिखी सब काहे में ठीक, बिचारी सीधी साधी है। इंसानियत नाम का चीज हुए के चाहिए रे मझली। काहे के इंसानियत, कौन इंसानियत? जब परीक्षा दिए कहा इनका तो परीक्षा में पास होई के देखावे, वह बिना हेल्प के, कौनो हेल्प करवावे की जरूरत नहीं ना, बताए दई था। सोचा रहा कि अपने बहिनीवा का बियाह कराए दिया बे छोटकौना का साथे, अच्छी खासी सैलरी कमात है, तब ना छोटकौना खुदे बियाह करके लइके चला आवा। हमारी बहिनीवा का पता ही साफ होई गवा है, इनका तो हम टिके न दियाबा। ई चली जइहे तबहिन त अपनी बहिनी का बियाह कराए पाउब। लेकिन ए मंझली भौजी, हम तोहरी बहिनी से बियाह कबो करबे न करी, हमका तोहार बहिन बिल्कुल पसंद नहीं ना। ई का कहा था छोटकऊ? आखिर हमारे बहिनी में कौन खराबी है? एमए बीए पास, देखे सुने में ठीक ठाक है, तोहरे हाइट के बराबर, हाइट की मने बराबर, तोहरे मतलब लंबाई के बराबर ही है। अब देखे सुने में एकदम बढ़िया है, हैं? एकदम गौनई वनई बढ़िया गाय लिया था, बजाई लिया था, अब बढ़िया जौन है बोलता हमारी जौन है कि बहिनी, अब काम करत बढ़िया खेती पाती का, घर दुआर का, सब कहूँ का काम करत, का कमी हमारे बहिनी में? ए मझली भौजी, पहली बात तो तोहरे बहिन का स्वभाव हमका बिल्कुल पसंद नहीं। नंबर 1 के अकड़ेलू है तोहार बहिन, नंबर 1 का। आ दूसरी बात देवर जी? दूसरी बात यह है कि तोहार बहिन और तुम दुइ जनी एक घर में नहीं पर सकते। एक तो तुमहिन बड़ी नीक, ऊपर से वह तोहार बहिन अकड़ेलू चुड़ैल नंबर 1 का, वहू के घर में ले आई। हम करबे न करी तो बियाह, हमका हमार सिमरन पसंद, हम अपने सिमरन से प्यार करी थे, चाहे जितना कठिन से कठिन परीक्षा लियो, लियो हमारे सिमरन से, वह सब परीक्षा पास करके दिखाई, ये हमार दावा है। अरे वाह, हमारे हस्बैंड जी हमारा हौसला बढ़ा रहे हैं, बहुत अच्छा लगा, मोटिवेट करते हैं। तो देखो, देखो अब काव काव न करवाई, सासू अम्मा कान भरी थे। अबहिन गेहूं वेहूं जब काटे के परी ना, जब ई तनकी घामे दोपहरी में है, तब देखी तोहार सिमरन कतना करी लेती। जौन मन हुए जौन करवा हमें सिमरन से, लेकिन हमार सिमरन सब कुछ करके देखइहैं। प्यार में बहुत ताकत है मझली भौजी, परीक्षा तो पास करिन के देखइहैं। ठीक है, ठीक है छोटकऊ, अब दाल पीसे में इनके शकल बिगड़ी जाए रही, अब फरो बनावे के अतना बैठी के, अब देखो कई बीत का करती। आ तुम बड़की जिज्जी, हियाँ चले चलो, कौनो हेल्प नहीं करवाओ, बताए दई था। चलो बच्ची, हम कौनो हेल्प ना करवाओ भाई, उनका परीक्षा में पास हुए तो वही करी हैं, चाहे जस करें। कोई बात नहीं दीदी, मैं आपसे हेल्प नहीं लेना चाहती हूँ, मैं फोन में देख के सब काम कर लूंगी। वो क्या है ना, बस हमारे हस्बैंड हमारे साथ है मोटिवेशन के लिए, इतना हमें काफी है। हे छोटकऊ, केहू साथ दिए और चाहे ना दिए, तुम अपने जौन है कि दुल्हन का साथ ना छोड़े बस। हे भौजी, तोहरे ऊपर बिल्कुल भरोसा है, हम जानी थे भीतर मन से तुम हेल्प करा चाहते हो हमें सिमरन के, लेकिन मजबूर हो तुम। सब कुछ जानत तो है देवर बबुआ, काव करी हम, मजबूर तो है ये है ना। अब सासू अम्मा बिल्कुल हेल्प करे नहीं दे रही, मंझिला बिल्कुल करवावे नहीं दे रही हेल्प, अब काव करी हम। कौनो बात नहीं बड़की भौजी, बस अपन आशीर्वाद बनाए रखो, हमार सिमरन ई परीक्षा में जरूर पास हो जइहैं। बिल्कुल हमार आशीर्वाद तोहार दुइ जनिन के साथ है, बिल्कुल परीक्षा में पास होइहैं। ए बड़की जिज्जी, हियाँ चले चलो, कौनो हेल्प करवावे के जरूरत नहीं, हम जानित बार बार तुम हियाँ रुकी जातू कौनो हेल्प करवावे का। चल मंझली चल, हम कौनो हेल्प नहीं करवाइत है, चल। सिमरन यार, हमें माफ कर दो। मैं जानता हूँ मेरी वजह से तुम्हें बहुत दुख झेलना पड़ रहा है हमारे घर में, बहुत तकलीफ हो रही, बहुत प्रॉब्लम हो रही, लेकिन क्या करूँ मैं। नहीं नहीं आशीष, ये कैसी बातें कर रहे हो? तुम्हें पाने के लिए तो मैं कुछ भी कर सकती हूँ। हम हमारे प्यार के लिए इतना भी नहीं करेंगे तो क्या करेंगे? वैसे भी मुझे इस घर में एडजस्टमेंट करना ही है, तो मुझे तो ये सब करना ही पड़ेगा, सीखना ही पड़ेगा। मुझे अपने दोनों जेठानी दीदी के साथ मिलकर चलना होगा। मुझे अपनी दोनों जेठानी दीदी की तरह ही बनना होगा, उन्हीं की तरह सारा काम सीखना होगा, तभी तो सासू मॉम जी मुझे यहाँ पे रखेंगी। तुम कितनी समझदार हो सिमरन, इसीलिए तो मैंने तुमसे शादी करी है। अच्छा चलो, अब बातों में मत उलझाओ, मुझे अभी वो डिश बनानी है ना, वो क्या बोलते हैं, फरे बनाने हैं मुझे। मैं जल्दी जल्दी ये दाल पीस लेती हूँ, फिर बनाती हूँ। फोन में मैंने देख के सब सीख लिया है। मेरी सिमरन कितनी समझदार है। देख लिहा बड़की जिज्जी, कहि भी छोटकऊ हमरे मुँह पर हमरे बहिनी के बेइज्जती कर दिही। अब का करे, उनका तोहार बहिन नहीं पसंद है तो जौन बोले के रहा बोल दिहिन। का रे, का मंझली, काहे तू भुन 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 लगाए है? का बात है? अब इनसे का बताई सासू अम्मा कि हम अपनी बहिनी के रिश्ता लगावे वाली रहन अपने देवरे के साथ। का रे, कुछ बताइए, का करत हवा जींस टॉप वाली? का करती सासू अम्मा, दाल पिसती रही, दालिन पीसा में यहाँ आफत आए रही, चोकरा से मुँह बना जाए रहा। अबे तो फरा बनावे के बाकी नहीं है। हे मंझिला, अबे वहाँ कर लिया है, कौनो बात नहीं, थोड़ा परेशानी तो हइये ही है। अब पहली बार जौन काम कबो नहीं करिन, पहली बार कर रही, परेशानी तो परबे करी, लेकिन वहाँ कर लिया है धीरे धीरे, काहे टेंशन लेतु है? सासू अम्मा, आज फरा वरा बनाए के दिखाई दिए, यहाँ परीक्षा में ना पास करे, काल से इनसे गेहूं कटायो। हे मंझिला, काहे छोटका छोटका के पीछे पारी हो? अरे दोनों एक दूसरे से बहुत प्रेम करत, प्यार करत ही, काहे अलग करवाए लागी? खाली अपनी बहिनी खातिर। अब वो शादी कर लीन छोटकाऊ, हैं? शादी करे के बाद कहू का जोड़ा छोड़वतू है, शर्म नहीं आवत तोहरे? का बड़की जिज्जी, का मने हमसे लड़ासी हो का? लड़ासी हो तो बताई दियो फिर तुमहू, लड़ी लई तुमहू से। का रे, का मंझली बड़की वाली काहे खैया खैया समाचार? का बात होइगा, हमका कुछ बताइए दोनों जनी। कुछ नहीं सासू अम्मा, कौनो बात नहीं होई गई। नहीं नहीं, कहा तो हम बताए दई, तबे तो जाने तुम्हार करतूत, काहे खातिर ई दुन्हन का अलग करवावे में लागी है। नहीं बड़की जिज्जी, तुमका कुछ बतावे के जरूरत ही नहीं ना। जा देख के आ जाए, इतनी देर होई गई, भला फरा वरा बनाओ शुरू करिस कि नहीं शुरू करिस? हाँ सासू अम्मा, हम देख के आई तो भला का करती हैं जींस टॉप वाली। इनका जहाँ गोहूँ काटे के पारी, जहाँ इनके समझ में आई जाए, फरे बनावे उनका आफत आई जाए, इतने फरा बनावे के। या मंझली तो वही का पाछे न परी गई है। मनई का नीक नीक जोड़ा देवर देवरानी का बना परा, वही का अलग करवावे में लागी। चलो, फोन में देख देख के तो मैंने ये भी डिश बना ली। अब देखते हैं, सब लोग टेस्ट करते हैं कैसा लगता है। अरे मोरी मैया रे मैया, दो तीन घानी तब बनाए डारिन परात भरी भरी के। हे भगवान, ये मोबाइल जब से चली गवा है, सारा कुछ तो मनई यहीं से सीख सीख बनाए लियात। ओ गॉड, इतना काम करते करते जैसे मुझे चक्कर आ रहा है, क्या करूं मैं? चक्कर तो अउबई करी, चक्कर काहे नहीं, जींस टॉप वाली, चक्कर तो अउबई करी। अब इतना काम करे हुआ तब ना कहियो। दीदी देखो, जो डिश कही थी सासू मॉम ने, वो डिश मैंने बना ली है, अभी बाहर लेकर आती हूँ सभी लोग के लिए। हाँ हाँ, काहे नहीं, वो तो हमका दिखाता है कि बनाए ली हो है। बस ये देखी तो कही भी का बनाए हैं, कौन टेस्ट आवत है। देख देख के तो सबे मनई बनाए ले, अब टेस्ट हुए के चाहिए, टेस्टी हुए के चाहिए तब ना। ठीक है दीदी जी, अभी मैं लेकर आ रही हूँ। जाई सासू अम्मा से बताई जाए कि बनाए डारी। सोचा रहा है कि ना बनाए पइहैं ते सही घर ले, चक्कर भले आए गवा, लेकिन सब बनाए डारी। चलो मैं सभी को परोस के देकर आती हूँ, बोलती हूँ खा के बताओ कैसा लगा। सासू अम्मा, बनावे तो बनाए डारिन, अब देखा के यह है कि ओमा टेस्ट है कि नहीं टेस्ट है। तो का, जब देख देख बनाए लिहिन तो काहे ना टेस्ट रही? आखिर नमक मिर्चा डराई वही मा मोबाइल में बतावत होइहैं। का भवा छोटकी, काहे कहिया इतना परेशान है, उदास है? थकी गई होइहैं लागत है। बस एतना ही काम में थकी गई। अबे तो इनका जौन है कि बे खेती बाड़ी का काम करे के पड़े है, का नहीं सासू अम्मा? बढ़िया तो है। अरे नहीं परीक्षा में पास होई पाई, नहीं तो अपने जौन है गाँव देश का चली जाए, लौटी जाए, कौन जरूरत है इतनी मेहनत करे का? नहीं नहीं सासू मॉम जी, ऐसी कोई बात नहीं है, मैं अपनी परीक्षा में जरूर पास हो जाऊंगी। आप लोग बस चख के बताइए ये डिश कैसी बनी है। मैंने बहुत मेहनत करके बनाई है, बस थोड़ा सा परेशान हूँ, थोड़ा सा मुझे चक्कर आ रहे हैं बार बार। अच्छा ला जा तो आराम कर ले जाए, इतनी देर से सबेरन से कामे धंधा में जुटी हैं, जा आराम कर ले जाए। जब से आई हैं बम्बई से बेचारी बैठे के नहीं पाई से, एक से एक काम, एक से एक काम का परीक्षा लीन जाए रही। सासू अम्मा, लियो तुम खाए के बताओ, चख के कई विधि बना है। हे छोटकी, ए परेशान न हो, छोटकऊ का लइके चली जाओ अस्पताल, ज्यादा अगर तुमका दिक्कत हुआ तो, परेशानी हुआ तो। मुझे भी लगता है दीदी कि मुझे जाना चाहिए हॉस्पिटल, क्योंकि मुझे बहुत ज्यादा ही चक्कर आ रहे हैं, ऐसा लगता है मैं गिर ही जाऊंगी। बहुत शरीर में वीकनेस फील हो रही है। अबहिं ना तुम्हरे वीकनेस बीकनेस होए लागी, अबे तो और परीक्षा दिए काम परे, अबे तो खेती बारी काम घामे मइहाँ काटे वाटे जाए के परे है सब। चुपाई मारो मंझिला थोड़ी देर, ओका बिचारी का तबीयत खराब है, आ तुम और जौन है कि बताए रही हो, कानून पे कानून गढ़त चली जाए रही। जब से आई है बिचारी बैठे के नहीं पाइसि। ए बड़की है, तो ज्यादा नहीं कुछ तरफदारी करत है। अब बैठे का करे, बैठे के पाई? जब वही का 10 दिन का चैलेंज दीन गवा, तो अपने जौन है कि परीक्षा मइहाँ पास उतरि के देखावे। सासू अम्मा, इनका कुछ ज्यादा ही तकलीफ होई रही। तुम कहू की ना सुनो, जा, जा छोटका लइके चली जाओ, देखाए आ जाए एक बार। जब से आई काम में काम लगी जाए रही है, इतना कम का आदत काम का है नहीं न करे का। जा बच्ची जा छोटका, हियाँ कहू के अंदर इंसानियत का नाम का चीज नहीं रही गए। ओके दीदी, मैं जाके आती हूँ। ओके दीदी, मैं चली तो जाऊंगी। सासू माम जी, पहले खा के बताइए कैसा बना। बताइ दे सासू अम्मा खाए के, इतनी बिचारी मेहनत करके बनाइसि। हाँ, ठीक ठाक बना, जौनी तिरका तू पंचे बनाउतू वही तिरका बना। अरे सासू अम्मा, हम ई तिरका कहाँ बनाए पाई हैं? बनाए लिहिन फोन मा देख देख के वीडियो मइहाँ, बाकी हमरी तना टेस्टी कहाँ बनाए पाई हैं? चलो ठीक, अब सासू अम्मा पास कर दिहिनी, अब जा तुम देखाए आ जा पहले अपने आप का। यहाँ वीकनेस तो उबई करी, जब से आई बिचारी काम धंधा में लागी है, जौन है आदत आदत है नहीं ना बिचारी, अपने प्यार खातिन कितना इम्तिहान दे रही। ओके दीदी, मैं हॉस्पिटल में दिखा के आती हूँ। देख लिहा बड़की जिज्जी, आफत आइ गई। अरे इनसे ज्यादा धंधा तो हम सब जनी कई डारी थे, तो उनका वो ईकिनेस ना बीकिनेस ना छक्खड़ू ना फक्खड़ू। तबो आज तक हमरे तो छक्खड़ फक्खड़ उबई नहीं भवा है। हाँ हाँ जरूर भाई, अब तुमसे उनसे अंतर नहीं ना, वे शहर विदेश की आई, तुम्हारी आदत परी रही, तुम गांव देहात की आई। चलो अच्छा ठीक है, सब जनी खाए पी लिया जा, बनाई नहीं है तो ई यारा फरा खाए पी लिया जा। वो गई हैं अस्पताल तो तुम पंचे देखिए और रसोइया में भला धारिन उठाइन मूंदिन झापिन कि नहीं मूंदिन झापिन, उनके इतना सहूर कहाँ है ये बहिनी। ठीक है सासू अम्मा, हमहू ले एक ठे प्लेट मइहाँ खाए लई तो फिर जौन है कि मूंद झाँप के वैसी धरी आई जाए आ खाए लई। चलो बड़कई जिज्जी, तुम एक प्लेट में ले, एक प्लेट में हम ले आई। जा तुम पंचे खा जाए, हमरे अबे भूख नहीं, हम ना खाबे। काहे का बड़की जिज्जी, छोटकी के इंतजार है? वह जींस टॉप वाली पे ज्यादा मरुआ ना मरो, चाहे जितना तुम कोशिश करो, ई घर के पतोह तो ना, वह ना बनी। अबहिं ना वही का बीकनेस हुए लाग, चक्कर आवे लागी, आगे जिंदगी मइहाँ उ का कर पाई हमरे घर मा काम। जा अच्छा कानून न करो, तुम खाए पी लियो जा, हम जाई जा मूंदी झाँप के धई दिया। नाही मूंदी झाँप के धरे का, उ तो हमहू कई लिया बाई। अब बासन चौका करे के जरूरत नहीं बड़की जिज्जी, अब यही करबई करिहैं आए। खाए पी लिया जा, आराम करत जाओ, करबई करिहैं, उनका करे दियो। नहीं सपरे तो अपने भाग ठाड़ी हुए अपने बम्बई कइहाँ। वहाँ तो कही सासू अम्मा, जतने काम करई है वतने ही जल्दी भाग ठाड़ी हुई है। ये हरामखोर कब सुधरे वाली नहीं मंझिली। देख नहीं ले तू, पूरा पूरा प्लान बनाए है कि एका हम छुड़वाइन के रही। अगले दिन सुबह। सुनो आशीष, रिपोर्ट तो पॉजिटिव आई है, अब हम क्या करें? अभी तो हमारी पूरी परीक्षा भी नहीं पूरी हुई, पूरा इस घर का काम भी नहीं पूरा हुआ है। अब क्या कर सकते हैं? अब मैं तो प्रेग्नेंट हूँ, अब काम करूँगी, कैसे करूँगी, मेरे कुछ समझ में नहीं आ रहा। प्रेग्नेंट माने पेट से है छोटकी? ये तो बड़े खुशी के बात है। अब बताओ भला, ये भी के खुशी के मौका मइहाँ, आए, इका खुश हुए के चाहिए कि रोआवत ही? आशीष सुनो ना, तुम हंस रहे हो, अरे मुझे तो टेंशन हो रही है, अभी तो पूरी परीक्षा देनी बाकी है। अब ये रिपोर्ट देख के मुझे टेंशन हो रही, मैं तो प्रेग्नेंट हूँ और कैसे कैसे काम करूँगी, मुझे वैसे ही चक्कर आ रहे थे कल से। अरे सिमरन, इसमें टेंशन लेने वाली क्या बात है? हम शादीशुदा हैं, प्रेग्नेंट हो तो इसमें अचंभव वाली कौन सी बात है? तुम मम्मी बनने वाली हो, मैं डैडी बनने वाला हूँ, ये तो खुशी की बात है। लेकिन मेरी परीक्षा का क्या होगा? अभी तो सब अधूरा है। सासू माम जी नहीं एक्सेप्ट करी तो? तुम टेंशन ना लो सिमरन, जहाँ इतनी बड़ी खुशखबरी सुनेंगी ना, जहाँ वो एक्सेप्ट कर ही लेंगी। उनके घर में एक छोटा सा नन्हा मुन्ना सा मेहमान आने वाला है। हे छोटका हे, देवर बबुआ सही तो कही रहे। अरे इतनी खुशखबरी के बात है, तुम रोए रही हो। अरे दीदी, आप भी सुन ले गई क्या? हाँ, और का सुन न लई जाबे। तोहार पंचन के बातें इत्तेफाक से हम सुन लीना। सबेर बाद हम कहन ला जगाए दई जाए, नहीं लेट लपेट उठियो तो सासू अम्मा बरबरइहैं। हाँ, वो क्या है ना दीदी, कल रिपोर्ट आई है, पॉजिटिव निकली, मैं प्रेग्नेंट हूँ, इसलिए मैं टेंशन ले रही थी कि अभी मेरी परीक्षा भी पूरी नहीं हुई है और मैं क्या करूँ क्या ना करूँ। ए छोटका, इमा टेंशन लिए वाली कौनी बात? अब प्रेग्नेंट हो तो हो, आ तोहार शादी ब्याह होइगा है, ई तो खुशी के बात है। राजा मोरे भीतर आवे, मुसकी छाटत आवे, महुआ बिरवा कूचत आवे हो, रानी अब तोहरे दिन के चान, बहिनिया बोलाए लइका। रानी अब तोहरे दिन नच क्यान, बहिनिया बोलाए लइका। भौरी लगाओ, दुनो जनी खाए लेबै हो। राजा तुमही भौरी लगाओ, दुनो जनी खाए लेब हो। राजा मोरे भीतर आवे, मुसा की छाटत आवे, महुआ बिरवा कूचत आवे हो। रानी अब तोहरे दिन नचक्यान, बहिनिया बोलाई लइका। हम तो जानी हाट गए, राजा जी बाजार गए, राजा जी बाजार गए हो। हम तो जानी हाट गए, राजा जी बाजार गए, राजा जी बाजार गए हो। राजा तुम चलेओ बहिनी के देसवा, तो हमसे छुपाए गए हो। रानी अब तोहरा दिन नचक्यान, बहिनिया बोलाई लाई हो। ये क्या गाया है दीदी, मुझे कुछ समझ में नहीं आया। हाँ, वो गाँव देहात का सोहर गाई जात है इतना खुशी के मौका में यहाँ। ए भौजी, अब ई तोहार जिम्मेदारी है सिमरन कइहाँ कि जौन है कि कैसे न कैसे घर में बताए दियो कि अब ई काम करे कंडीशन में थोड़े हैं। अब देखो, काल्हिन इनके चक्कर आवत रहा, अगर काल टेस्ट न कराए तो पतो न चलते कि प्रेग्नेंट हैं। और अब अम्मा से कह दियो कि इनके परीक्षा न लिए, घर में नन्हा मुन्ना मेहमान आवे वाला है और जौन है कि ई कुल ठीक ना रही नहीं बच्चे के लिए। तुम टेंशन ना लियो देवर बबुआ, अबहिन चल के बात करी चले सासू अम्मा से। वाह देखा, सबेरे सबेरे हियाँ पंचायत लगाए खाड़ी भाई देवरानी जेठानी होरी। वो देखो, जब सासू अम्मा कई दिन ना के काल गेहूं काटे खाई, तो का इनका छोटका को बार बार बतावे के पड़ी? अब छोटका गेहूं काटे न जइहें, जौन परीक्षा दिए के रहा दई लिहिन। ई घर का मीरा मलकिन सासू अम्मा है, बड़की जिज्जी तुम नहीं ना, जौन तुमहिन फैसला लई लिहा। का होई रहा रे हियाँ, हैं? कौन पंचायत होइ गई सबेरे सबेरे? देख नहीं लेतू सासू अम्मा, कही रही अब छोटका गेहूं काटे ना जइहें। काहे का ना जइहें रे, कसा का ना जइहें? अबे तब ई पूरे घर का काम ही निपटाइन, अबे खेती बाड़ी का काम तो बाकी नहीं, वहू तो करके देखावई। हाँ सासू अम्मा, जरूर जाती, समझे कोशिश करो। एक्चुअली का है ना सासू अम्मा, छोटका जौन है प्रेग्नेंट है, नन्हा मुन्ना ई घर में मेहमान आवे वाला है। लिया, हमार तो सपना धारा का धारा ही रही गा। सोचा रहा है कि यही का जींस टॉप वाली का भगाए के अपनी बहिनी के साथे बियाह करवाए द्याबै, तौने तो प्रेग्नेंट होई गई है। अब प्रेग्नेंट होई गए, घर में नन्हा मुन्ना मेहमान आ जाई तो हमारे बहिनी का पत्ता ही साफ होई गा। सासू अम्मा, अब का होई? अरे ए सहरी पतोहिया, अब तोहिका परीक्षा दिए कौनो जरूरत नहीं है, अब परीक्षा में सब पास होइ चुकी। हम तो सोचा रहे कि शहरी लड़की होती है, थोड़े दिन रहती है, अजमाई लई, थोड़े दिन रह के अपन देखती सुनती गाँव देहात में भाग ठाड़ी होती अपने शहरन में यहाँ, उ कहाँ रही है, लेकिन तोय सारी परीक्षा में पास होइ गए। अब तोहिका कौनो परीक्षा दिए के जरूरत नहीं। अरे, इससे बड़ी परीक्षा कौन है कि जौन अपने आप का कुर्बान कर दी है, इतना काम धंधा करे, मेहनत करे है, और जौन है कि अगर तोहिका भागइन का रहते होते तो अतना जौन है कि बड़ी खुशखबरी थोड़े देते। सासू माँ जी, मुझे आशीर्वाद दो कि बस मैं इसी तरह आपके घर में सबको खुश रखूं और मैं भी खुश रहूं। आपने मुझे अपनी बहू माना है, बहू स्वीकार किया है, मेरे लिए इससे बड़ी बात कुछ नहीं हो सकती सासू माँ जी। हाँ हाँ पतोहिया, उठ, आशीर्वाद दे तोहिका, ही इतना दूध नहा पूता फलाओ। हाँ, अब मान गए तोहिका, हमरे बेटवा का बहुत प्रेम करतू है। उठ जा बहू, उठ जा। एक बात सुन ले रे पतोहिया, आज से ई घर में तोहिका काम धंधा करे कौनो जरूरत नहीं। दोनों जेठानी भी करिहें, देखभाल करिहें। 9 महीना तक का आराम से बैठ के अच्छा अच्छा खा, आराम कर। अरे, ई घर का नन्हा मुन्ना वारिस दिए वाली है। इससे बड़ी बात का होइ सकत? हम फिर से दादी बने वाली हन, वो भी सहरी पतवाह के, सहरी पतवाह के लड़का हुए वाला है। तो इससे बड़ी खुशखबरी के बात का होइ सकत है? साबित करके दिखाई दिहे पतोहिया कि हमरे बेटवा कितना प्रेम करत है, इतना मेहनत करे, इतना काम धंधा करे, अब परेशान भई, तब न हार नहीं माने तो। सही कहत, प्यार में बहुत ताकत होत है। अरे बाप रे बाप, सासू अम्मा पलटी मारी गई। हम तो सोचा रहे चलब सासू अम्मा हमरी कइती तो एका भगावे में कामयाब होई जाब, अपनी बहिनी के साथे बियाह कराई द्याब, लेकिन हियाँ सब पत्ता ही साफ होई गा। ए मंझिला, अपनी बहिनी के साथे बियाह करावे का ख्वाब छोड़ दियो अब, काहे कि छोटकउओ तुम्हरी बहिनी कइहाँ बिल्कुल पसंद नहीं करत। तो देखे बाबू भैया बहिनी होरे, हियाँ तो मामले पूरा उलट पलट गवा। प्यार में सही में बहुत ताकत होत है, ई आज साबित करके छोटका दिखाई दिहिन। आप लोगन का पार्ट 2 कैसा लगा, जरूर कमेंट करके बतावत जाए। काल हमारी संध्या बहिनी कहती रही कि जीजी जौन है पूरा गाना गाय के सुनाओ वाला, अंगना में बैठी चार गुइया, तो काल वाली वीडियो में, नेक्स्ट वीडियो में जरूर सुनावा जाए बहिनी। और जौन है कि वीडियो अब समाप्त होइ रही है और अगला video, next part, next video, मतलब नेक्स्ट टॉपिक के साथ जरूर आई। तो आप लोग वेट करत जाओ और ये वीडियो का यहाँ लाइक कर दियो, सब्सक्राइब कर दियो चैनल का। और दिव्या अरवियल चैनल हमरे चैनल का नाम है। तो भाई, आज नाम तो नहीं ले पाए रहेन, थोड़ा अर्जेंट बिजी हुए के कारण तो नाम लिया मुश्किल है। कल वाली वीडियो में आप सभी लोगन के नाम जरूर लीन जइहैं। और बहुत बहनी शिकायत करिन है कि हमारा नाम नहीं लेती हैं, तो ऐसा कुछ नहीं है। हम सारे लोगन के कमेंट के रिप्लाई जरूर करीत है। आप लोग कमेंट भी चेक कर सकत हो और नहीं टाइम मिल पावत तो नहीं भी नाम ले पाइत है। और जौन लोगन के बाद में यहाँ कमेंट आवत जात है तो उनके नाम वीडियो में यहाँ नहीं ले पावा जात है, तो माफ़ी चाहित है। और कल वाली वीडियो जब बनी नेक्स्ट टॉपिक के साथ तो वही में नाम जरूर लीन जाई। आप लोग अच्छे अच्छे कमेंट करत जाओ। और यही के साथ वीडियो समाप्त होती है। तो दिया जाए इजाजत भैया, बाबू, बहनी लोग, तब तक के लिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में नेक्स्ट टॉपिक के साथ। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।